हमरो पास भी काम है, कभी आप इधर देखा तो कभी उधर देखा तो, कुछ बताइयो का भैया? अरे का बताई यार, मइका तो ससुरार जाए का रहा है, सुबेरे से बैठा है ना। यार, तुम्हारा पंचन की इतनी बड़ी बड़ी समस्या है, अब हमरे बस का तो है नहीं जो हम अकेले इनका जो कोनो हम नतीजे पर पहुंच जाई। बुलावा है सलाहकार के यहाँ, कोटेदार आवत ही, बहन बतावत ही है। तुम्हें सामने संदेश भेजा रहा लड़कवा का कि नहीं का? अरे संदेश तो भेजो, कबे आई है, यहू तो बता देओ। अरे अब तुम यार खिलावन के लड़का ऐसे बता दो जैसे हमरे जेब में घुसे हो यार। अरे प्रधान जी, भैंसी का भी देखे का है हमका, चारा भी काटे का है महाराज, थोड़ा सा ख्याल करो। 2 घंटा हो गए चाहत। 2-2.5 घंटा हो गए बैठे। ए, देखो आगे। अरे हाँ भैया यार। का होइ गया? ये कोटेदार भैया, ये देखो। जय हो भैया। जय हो। कहाँ फंस गया हो रहा है? अरे का बताई, ऐसा बार बार फोन, बार बार फोन मारे रहे, वो तरजुआ पट्टा लिए तौली आ रहा है, गल्ला बांटी थी। हाँ, 17 तारीख का, 17 को तो बांटते हो तुम। 17 का ना बांटी तो सुबेरे से गारी को सुना है। ये देखो, यहू तो समझो। ये अपन अपन मेहरिया हुआ भेज देना, हमारा चोला चाटा हमारे पास चले चले आए। इनके भाई समस्या समझो ही पाछे। अरे का? इनका का होइ गया? इनके सबके बहु अलग अलग समस्या बताओ हो यार, तू बच्चे। का है बता? अरे रमेशवा का कुत्ता पाले है। हाँ। और सार हमार चप्पल लइ गवा है। अब हमका कहूँ जाना है, कपड़ा तो अच्छे है, हमारे पास चप्पल नहीं है। अरे तो यार तुम हमका ये बताओ, एमे प्रधान जी का करें? और प्रधान जी वोट लेकर आए ना तो कहा रहा तुम लोग जौन समस्या हुई हल करब। अरे भाई ये हाई कोर्ट का मामला है, तुम कहाँ गलत जगह आ गए? हाई कोर्ट चप्पल देई का? अउ का, ये हाई कोर्ट जाए के पड़ी। पुलिस केस बनत है मा तो, है ना? पुलिस केस नहीं, इनका कोर्ट कचहरी हो जाई, कोनो मामूली में कुकुर चप्पल काटिस ही, यहू नहीं कोनो बकरी उकरी काटिस हो। तुम चप्पल पहने तो का है? अरे प्रधान जी, कौनो के यहाँ जाना तो ऐसे चले जाई का? देखो ऐसा है, तुमका हम हल बता दीन है। पढ़े लिखे आदमी है, देखो अपने गांव के, इनसे ज्यादा तुम पढ़े हो का? जब वोट लेना रहे तब कुछ सब रहे, अब चप्पलो नहीं दिला सका था, तो का फायदा वोट तुम चुप्पे रहो, हम तुमका बताई थी, तुम बताओ का दिक्कत है? अरे प्रधान जी, हमार बच्चवा गदेलवा हमार, हाँ। 8 पास होइ गा है, वो जो प्लेन जात है ना, हवाई जहाज, ओमा नौकरी लगवा देओ। हाँ, यह बात सही है, इनके कष्ट सही है। तो का इतना तो पावर है यार। आप यो तो अरे करवा देओ महाराज। यो तो हम करवा सके थे। हाँ। यो तो हम यह पावर है इनके हाथ। 8 पास होइ गा है, 8। 8 पास होइ गा है। 8 पास होइ गा है। ज्यादा पढ़ गए हो। 8 पास हो? हाँ, 8 पास। ज्यादा हो गया। तुम्हारे बराबर है, तुम तो कम है। नहीं, हम ज्यादा है। ज्यादा है। हमसे ज्यादा है। हम आपका वोट दिया है, आप कह रहे हो कोई भी समस्या होई, हमसे मिले आके। हवाई जहाज में लगवा देओ ना। एक बार बात करके काम कराओ। ये सुने तब ना, ये अरे सुनियो यार, उड़े, लबर, लबर, लड़कवा नौकरी करे तब इन्हें उड़े कि तुम ही उड़ी हो। हम ना उड़बे, लड़का 8 पास है, गाँव में सबसे आगे। ये खसक वसक गए का लड़कवा नौकरी पाए? ए भाई, पंचे अगर अपन अपन बात कही चुके हो तो हम कही। हाँ भैया, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल भैया। तुम्हरे घर का ही आइत रहा है। हाँ। आ साइकिल पंचर होइ गए। अब ये बताओ का कहते नहीं, का करी, ससुराल जाए के रहा। अब टायर या तो बदलाओ वही का, या तो हमका नई साइकिल दिवाओ। अखे हो ठेकेदार, हाँ। यो बताओ यार, यो हमका पता नहीं रहा यार, प्रधानी लड़े के बाद इतनी जिम्मेदारी झेले के परी है, कहूँ के चप्पल ढूंढ के लावे के परी, कहूँ के पंचर बनवावे के परी। हमका पता हुआ तो तुम ये तंग प्रधानी यार, हम कबो न लड़े। इतना तनाव तो हम कबो, हमार मेहरिया हमका इतना तनाव नहीं देती यार। अच्छा, इनके काम तो सुनो, ये तो आपका काम है, एक तो 2 मिनट में कर दे इनके। जो तो इनका काम आंगनवाड़ी तो होना है। कौन वाले काम? कौन काम? जहाज जो उड़े वाला है, इनका लड़का नौकरी करी। हाँ, वही में, वही। हाँ, हाँ। हाँ। तो वही काम कर दिया भाई। वो आंगनवाड़ी तो होना, आंगनवाड़ी ही जहाज उड़ाता है। हाँ। विभाग। अच्छा, वो विभाग सब अपने पास है। हाँ, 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 समझो? प्रधान जी, हाँ, हाँ। से निशा खातिर हो, आंगनवाड़ी विभाग से आपका लड़का का जो ना हवाई जहाज खिलावन के लड़का, तुम परदेस का हो या हो ना? हाँ। एके तो बौखा लाग गए हुआँ। हाँ। चंडीगढ़ का तुम्हारा लागे। हाँ। हम सब समझ रहे हैं। बहुत उड़त है। साइकिल की पंचर होइ गई है। हाँ, हाँ। यही सारे से कहि देउ कि एके तो रख दे, हम तोर बनवा देब। और वही सारे की साइकिल में गद्दी के नीचे गांजा लुकवाओ, एक सारे का फंसाओ। जौने का तुम चुनाव हराए हो, वही के यहाँ सार काल बैठ रहा, हम तो देखा है। जौने हिसाब से घर का बाप बनवावत है, ये सार कहाँ से पा गए थे? ये चोरकटिन करत है। पक्का। हाँ, हाँ, तो बताओ। का? हमरे साइकिल के कुछ होई हवाई कि नहीं कि हम चली? प्रधान जी का बताओ आप कुछ। साइकिल बच्चा तुम ऐसे करो, ये खड़ा कर दियो बंगला तारे पास। हाँ, समझो, साइकिल खड़ा कर दियो, फिर तुम्हारा बनवा काल दे दे भाऊ का। हाँ भाई। प्रधानी, ज्यादा देर न चल पाई। देखो कसा मुँह फुला के उठ गया। अरे ओ भैया। भैया, का हाल चाल है? समस्या लेके जा रहे हो का? अरे आते प्रधान जी से मिले का खाद की समस्या। कुछ नहीं हो सका, जाओ तुम कही लेओ। अरे जाए तो मिल ले, अपन बात कही सकी थी। हाँ, कही। अरे प्रधान जी, हम बहुत परेशान हैं इतनी समय खाद खातिर। धान में खाद नहीं पड़ पा रही है, कागज होई के चले आवा है, आ कहूँ खाद नहीं मिल रही। तुम कह रहे हो कि हमका वोट दियो, हमका जिताओ, तो तुम्हारा सब परेशानी हम देखब और सुनब। हमार परेशानी इतनी बड़ी है कि हम खाद नहीं हमका मिल रही है, का लड़कन का खवाइबे? हमका खाद देवाओ, चाहे जहाँ से देवाओ। खाद का मामला है? हाँ प्रधान जी, खाद इनका चाहिए हमका। कौन विभाग का मामला है? हमका लागत यो PWD का है। तुमका यार, 3 साल से तुमका हम प्रधानी सिखा रहे हैं। हमका ये बताओ, कौन दिन अचानक हम ये ना रहा, तो तब तो तुम ये प्रधानी का बंटा धारे कर दे हो। अरे यार, PWD में गल्ला बटत है, यह मामला है परिवहन विभाग का। अच्छा। समझो? ये परिवहन विभाग का मामला है। परेशान ना हो, तुम्हारा विभाग पता चल गया, अब हम तुम्हारी व्यवस्था कर देब। ए भैया, चुपाई मार के घर में बैठो, चुपाई मार के घर में बैठो। ये बार खेती पेती की चक्कर न पड़ो, जौन तरह का मौसम, भगवान आगी बरसत ही। हाँ जी, हम लोगन के का बताओ, तो चली हम लोग फिर। अरे तो बचे तुम पहले बताओ, तो बचे फर्जी खुदे बैठे हो। परेशान ना हो, हमका मर्ज पता चल गया है, काम सबका हो जाई, काम सबका हो। अबहीं जाए थे हम परिवहन विभाग, खाद की व्यवस्था तुम तुरंते कराई थी। हाँ, आंगनबाड़ी तुम्हार हो जाए। तो हमारे चप्पल का देख लियो जरा। भैया, वो तो खाद की व्यवस्था देख लियो प्रधान जी, बस हमार। हाँ, थोड़ा सा। प्रधान जी, हमरो बात सुनो, खाद की व्यवस्था देख लियो। प्रधान जी, हमरो चप्पल वाला जरूर देखे भाई। जरूर, जरूर, जरूर। चलो, चलो भैया। ठीक भाई। चलो, चलो बनाने। चलो। अगर हो जाए तो साइकिलो वाला देख लियो। चल। साइकिल तुम्हारा मिल जाए। मिल जाए लाला, काल आ जाए। हाँ, तुम याद रखियो, साइकिल है बनवा के दिया। वो ढैया तो पंचर ना होई। एका धराइन जाओ। हमारा को सुनियो। हाँ, बताओ, बताओ। हमारे खेत जानवर चरे डारत हैं। हाँ। ई गाय चौवा छुट्टा, इनके कोई समस्या है, बताओ। अब बताओ, हम झांखर कहाँ से धरी? हाँ, लट्ठा नहीं को गड़वा रहा, लट्ठा का कोई व्यवस्था नहीं कर रहा है कि करवाइन दे। प्रधान जी, हाँ। गरीब औरत, कुछ बनाओ एकर, कुछ जुगाड़ तो बनाओ भाई। हम कहा तो है, तुम कहियो हमारे लिए तो तुम झांखर ओखर काट लियो। झांखर वाखर में नहीं मानत ही। हाँ। लट्ठा की व्यवस्था करवा दे। लट्ठा से? हाँ। बांस कोठी तो बांस कटवा दे। बांस नहीं, हाँ। लट्ठा पत्थर के चाहिए। पत्थर के लट्ठा चाहिए। हाँ। तो फिर यह फसल तो रुके का पड़ी। हाँ, यह फसल रुके। यह फसल रुक जाओ तुम्हारा। अबे, ये बजट फंसा है। हाँ, हाँ, बजट फंसा। हाँ। यह तो लगवा लियो। हाँ। हमका बता दियो, इतना हाँ, हम लागत है। बता प्रधान जी कहें। तो दे दे। हाँ। हाँ, काम तो हो जाई। ठीक। जाके बता दो, हाँ। फला गाँव, फलाने प्रधान, हाँ। हम फला फला चीज के खातिर कहे ना। हाँ। ठीक है। हेलो। ये? ठीक है। जाओ। जाओ, चिंता ना करो। जाओ, हाँ।